अरे तो तोका यस मारे चाहिए, खनवे मांगत रहा तो। भाई कन्हैया के हम देखा, यह यार बात व्यवहार है। हाँ। जैसे बेचारे एक दाएं कहीं कि आया धनवा लगवाए ले आओ। हाँ। लगवाए दहा। हाँ, लगवा दिली। तो कहेन कि जौन बा, चला ठीक बा, लगवा दिया भाई। हाँ। लेकिन यार, हम यस ना जाने रहन कि वह बैगन बोए हैं। हाँ। हैं? और देखा बेचारे पैसा दिन खरमिटाव कराए, ओकरे बाद मा पूरा जौन बा इतना 10-10 किलो बैगन दे हैं। हाँ, दे तो भाई। पैसा अलग से दिए। हाँ, हैं? हाँ। देखा यार, वो तो इंसानियत। हाँ। और एक ठी बेईमान साहब प्रधनवा बा राजेशवा। हाँ। राजेश प्रधान। हाँ, हाँ, राजेश प्रधान जान नहीं मेरे को मैं तो। हाँ, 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 जेका वजना गरिया भगाए रहन। हाँ। देख लिया, वे प्रधान होई के ससुर जौन बा, कुछु खौते पियौते ना तक, एक ठी चाय तक ना पियाए बा साहब। वे पावन अब खाए लिए। हाँ। हाँ। अब देखा, एक इंसान में दोस्ती में या बात व्यवहार में कैसो भी धीस तो। तो धीस तो है। अब देहिस ना? बैगनवा इतना देहिस। बैगनवा हमरो इतना बा हो, लेकिन हे, हे। हैं? भैया। या बैगनवा हमहू हे, लंबा लंबा बा। लंबा लंबा धुआं धुआं तो बजावत ना। न हुए चला प्रधनवा यार ज्यादा बोले ना। हाँ। तो ऐसे दिखाए के मार देंगे ठाक। प्रधान के में जाएगा बिना लगावे। आज प्रधान के प्रधानिन से मिले हम जाब जरूर। हाँ। मिले, अगर हम ना जाए पाउब, कहते आए आज जौन बात हमरे खिया बाए रिश्तेदारी में नौता। अच्छा, अच्छा। हम चला जाब नौता। हाँ। और तू चला जाया। हाँ, हाँ, ठीक है, हम चला जाब प्रधान। हाँ, तू जाया जरूर। हाँ, हम जाब। और सुना, हुआँ जाया तो यह ना जाया, दाढ़ी वाढ़ी बढ़िया सेट करा के जाया ना। अब तेल वेल लगा के जाया। अरे मोछिया, ये प्रधान देख के जब खुश मोछिया वछिया ना, इठा पुतऊ। हाँ। जो राजेश प्रधान महीना आवल है। हाँ, हाँ। उहै। हाँ। कहत रहे कि गुलजार रसियस का गुटखा खवाए के। हाँ। हम जौन बा पलझुआए के बहुत काम करा ली थी। आज अइहे नहीं। हाँ। मार के तोड़ दिए भाई आज उनका। कहत रहे उनका एक गुटखा खवाए के उनका यस बहाक दे, फेंक दे ना। कि वो जाके हमार गोबर वोबर और सरिया वरिया काट के हौदी में चलौना उलौना चला के सब ओके कइ दिया थे। अच्छा, अच्छा, बांसा यार उठे ही नहीं भाता रहा। हे यार, ई बताओ, तू बैगनवा वहूँ लगाए ले है का? या भाई। हाँ? या भाई। तो एक काम करा, हाँ। अब यहाँ कर नेहुरिया था हो। बैगनवा देखत है भैया। बैगनवा देखत देखत कि तोरे कुछ बात है यार, जैसे लागत बा दू चार महीना के लेहे बाटे यार, ऐसे हो जाता है। अरे गटैया रात यही दिया फट गइल भाई, चल भूख लगा है, खाना वाना खाई ली। तो चला गया होता सुजीत बनिया खिया जाए जौन बा कच्चा आलू और टमाटर लेके वहीं खाए के तब है उठा, का करे हियाँ हो गया? खत्म हो गया वो है। कहाँ? वो नहीं खिया। सुजीत खिया? हाँ, दुकनिया बंद कर। अच्छा, चला ठीक बा, सुजीत मिलिया तो उनका कह दिया कि कच्चा पक्का जौन मिले, मन गुलजरवा का लाए के ठास के खवा जा। दुकनिया बंद कर के ही नहीं यार। कौन ये दिक्कत पड़ गया कि दुकनिया बंद कर? सारे नहीं के झूठ बोला था तू। घर द्वार बनवाओ था, दुकनिया बंद कर ही। घर द्वार भाई, शादी ब्याह करबे ना कि जो ना घर द्वार बनावे लागे। हाँ। चल ठीक बाटे। चल भैया भाई। चला। चलिए हम खाना वाना खाई ली। हाँ, भुखाना एकदम मरी दिया, लगता वाले मर जाबा। अरे कुछ पूछा ना भाई, नहीं और लेकिन सुना, मर जाबा कौनो दिक्कत भाई ना, बरसात है पानी। बरसात तो भाई। भुइयाँ है नरम। हाँ। ना तोहरे आगे ना हाँ, ना हमें, हाँ। ना पीछे पगहा, हाँ। जेकरे मरे रोवे गदहा, त तुहाँ ले चल के दिया तू। ए, बैगनवा खाई ली का, बुखार होती है जाइए हम। अरे बैगनवा का, तू खैराबादी बंडो खाई लिया। नहीं, ये बैगनवा खावे हम भाई। अब आज अब प्रधान के साथ प्रधानी हुई है। अब आज प्रधान से मिले के बाद जरूर। अब वो कहे बाटे कि प्रधान, प्रधान कहे बाटे हाँ। कि मिला बाबा कुटिया पे। अच्छा, अच्छा। तो वही मंदिर में मिलिए। आए? तब तो ठीक है, फिर चला। काहे? सावन का सोमवार चलता है और प्रधान है उल्टा दिमाग के। हाँ, हाँ, बाटे तो। और प्रधानिन उनका है सावन के बुध भूखी। ओहो। तो अब यही है। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही जौन बा चल के मिल लीन जाए। लेकिन हमें जाए के बा बीकापुर। जल्दी के करे नहीं, सुना, सुना, सुना। तुहू राजित राम और वह बिल्लू। हाँ। चला जाया। हाँ, और हमें जाए बा बीकापुर। अच्छा, अच्छा। हाँ, चला जाया, लेकिन चला, अच्छा, तू भूखा ना, खाए पी लिया ना, मर गया बा तू। खाए ली भाई, हाँ, चला। बैगन खाए रहे। धान लगावे का है, ओकर बाद मनई मिलत ना है ना, कानी कहाँ सारा सब मर गया है। आवे दिया मियत कहाँ है, इसका मियत मिल जाए। प्रधान जय राम। जय राम, जय राम, का हाल है? बढ़िया बा, और ठीक बा प्रधान? ठीक है, बढ़िया है सब। हमारा धान लगावे का है। प्रधान जौन है आज तो टाइम नहीं रहा, जाए के रहा कहूँ, जाए के बा जो ससुरारी। काहे ससुरारी में कुछ धरावे का? धरा ना बा, जौन है दवाई जाए के बा। हम जाने ससुरारी में वहाँ गए रहे। ना है प्रधान। कहाँ जा रहे हो मियत भाई? गवा रहन जौन है, वो थोरक जौन है, ये जौन रोडवा बनता है। अच्छा, अच्छा, वो चकरोडवा जौन पटत बा। हाँ, वही नापे वापे गवा रहन। काहे, काम वाम बढ़िया चलता है? हाँ, काम बढ़िया चलता है। हाजिरी वाजिरी लगावत है सबके ना? हाँ, हाँ, एकदम बढ़िया। कौनो शिकायत ना मिले के चाहिए? हाँ, ना, कौनो शिकायत ना मिले। ओकरे बाद धान हमार लगोबा कि नाहीं? काहे ना लगोब, लेकिन आज टाइमिया ना बाटे। कहिया लागे धनवा? धनवा लागे बीफे का हमार। बीफे का? हाँ। चला ठीक बा, तो ना रहब तो फिर लगवा लेबे। लगवा लेबा कि लगवाबा? हाँ, तो जब रहब घर तो लगवा लेबे ना। काहे कहूँ पिंडा दिए जाता है का? पिंडा दिए कहाँ जाबे जौन है? हाँ। के मरा है। बीफे के लागे धान। चला ठीक बा प्रधान। ठीक है। ठीक है, फिर जौन है लगवा लेबे। और केहू मिल जाए कि ना तोहरे गाँव में? काहे ना मिले, जौन है हेरे के परे मिले, ना हुए प्रधान जौन है, जौन काव का लाग है आदमी हुए जौन है, नरेगवा में उन्हीं सबसे लगवा लीन जाए। अच्छा, वो जो नरेगवा में लाग है? हाँ। अरे यार, उनका सबका छोड़ा, जानत ना है ना, जरा से शिकायत होई जाए ना, हमहू के दिक्कत होई जाए। बतिया सही कहा था। सही कहा था कि गलत? सही कहा था। चला ठीक है, जौन मिल जाई है मने में, बता दे हमें फोन करके। अब बीफे कहाँ सुबेरे चला है 5-6 बजे, ठीक है? ठीक बा प्रधान। घाम ना हुए पावा लगा दिया, 3 बीघा लगावे के बा। ठीक बा प्रधान। ठीक है, हम जात है यार। ठीक बा प्रधान, जा। आज हमें लागत पानी वानी बरसा रहा, तब भाई जौन है प्रधनवा आवा जौन है। अब कहत बा जौन है बीफे कहाँ लगौबो करे का है धनो। चला ठीक है, जौन है रहब तो घरे जौन है चले जाबे। भौजियो। हाँ भैया। भूख लाग बा, खनवा में जात रहा। खनवा ना। हाँ। आज तो चार चूल्हा का खूब। काहे का भौजी? काहे का देवर? भौजी, भूख बहुत तेज लाग बा, भूख बहुत तेज लाग बा, खनवा निकाल दिया तू। देवर? हाँ। तोरे हथिया में बहुत आग लग गया। बहुत तेज भौजी। बहुत तेज? हाँ, भूख के मारे में रहाइस रहे ना। अरे भगवती का तू कुत्ता हूँ नालायक। हाँ। दिन भर इधर उधर छुछुआत है। अच्छा भौजी, एक काम कर दे, पनिया चढ़ा के पी लेते हैं। पनिया ना, तू हम भैंसिया के मुतवा ना पियाओ। भैंसिया के पनिया दे दे खाऊ। भैंसिया के पनिया भगवती का तू कुत्ता हूँ नालायक। दिन भर भैंस गोरू पियाती है। एक तो हम खाना बनाए तुआई। हाँ, हाँ, दिया तू। दूसरे जो बात है, भैंसी गोरू पानी पियाई, खवाई, कोयर काटी, तो कुत्ता दिन में खाली इधर उधर कमा। नहीं भौजी, नहीं, दिक्कत नहीं है, लो, हम जाए पिया देबे। ले पिया भगवती काटे तब खाना मिले। ठीक बा, पिया, हम खनवा दिखा रहा हमारे कहीं। भगवती काटे। हाँ। दिन भर रंडी बाजी करे, कहाँ गवा रे? कहाँ गए रहे? चौराहा पे गए रहे। चौराहा पे पहले बात तो सही बोला कर। हाँ। चौराहा पे करे का गवा रे? बाबा खाए गए रहे। तू भैया बिना पूछे बाबा का भगवती काटू। नहीं, भौजी, ये देखो, भौजी। हाँ, भौजी, जैसे ना अपने खाना जाओ रे, भोग लाग भाई। गोड़े गिरी? हाँ। तो रुका, गोड़े गिरते हैं हम। कैसे भौजी को आवाज आवे ना? अरे भौजी, गोड़े गिरवाए नहीं हमसे। उठा। अरे, मोरे भाई। गिर गए का भौजी? अरे भगवती कथू। मार दिया का? खाना मांगत रहे का? हाँ। खाना दी ना वो जाए का नहीं। तो तुका मारा ना बिन के? ये गोड़ टूट गया। अरे गोड़वा तो या ना मारी। चप्पल है, चप्पल ला रीढ़ टूट जाता है। पहले ही बताओ भैया। हाँ। इनका कहीं हाँ। कमाता 200 लाख खरीद दिया। हाँ, सही है। तो रुपया जो मैं दारू पी के उड़ाएंगे, ये जो कमाते सब भी खा लिए थे। अरे तो तुका ये मारे चाहिए, खनवे मांगत रहा तो। नहीं, के बोले ना, नहीं, तू मारा जाबा। अरे तो तू सबके ऊपर तू हाईवे पड़बू का? अरे ओके कैसे मारबू तू? बहुत मारे देखेन की बहुत मारे भैया। कम ना मारे। बहुत मारे। चप्पल है, गोड़ा में टूट जाए हमार। और का बच्चा के जान लेबे रहू का? बच्चा के जान ना का मार डालब। अरे कैसे मारबू? दोनों जने पकड़ाएगा भैया। अब इनका हम छोड़ के भगवती काटो का दे। अरे, तेरे मालिक कहीं उनसे बात कर ली, वो कन मारे। अब हाथ में उठाओ चप्पल, मैं टिकाए ना। कैसे तू मारबू? तू क्या हुआ पीछे बोले रहा? पीछे में हमार दोस्त आए वो। दोस्त आए? हाँ। आज देखा तो वो लटके चला जावा। अरे तो तोहार हम बसरी जौन धोतिया वोतिया पहिरा एक याद करत ही। तू अंडरवियर मारा भगवती का दो। अरे नहाए देबू कि ना हमका? हम नहाए ना भगवती का दो, इतना इज्जत हो तो अंडरवियर में ना हो। अब का करी? भगवती का दो, तू खनवा खाए वाला, पाए वाला काम करे बाटे। थोड़ी खवाए दे दू, बस बहुत से भूख लागे भौजी, बहुत मारे बाटू। इनका का करे बीच में लेके आया है? भैया गए नहाए। तोरे सबही नहाई देबा, देखा ता कच्छा मान, तोरे दू जने को वजह से देखेन का जनी का तोरे सब लड़ाई करे लाग गया। गोड़वा छुई लिया हमार। हाँ। बहिन भाभी लड़ियो में है। हाँ, तो तू का कहू इनके मारे लागी? मारे मार दी से चप्पल मारी, ये पीहू लाल है हमार। तो तू तो हैया काटू। हैया काटू। चला जा अपने घरे, नहीं तो तू चप्पल जूता ले मार खा। अरे तोहार दू जने की बात याद और भौजाई देखा हम जात है। तो भाग भगवती काटू। हाँ। तू निपटा अपन। हे नौकरी कर हो साथे तू। न जाबे, न जाबे, भौजी, न जाबे। भौजी, चल तू खावा, खावा दे दे तू। खनवा तू। अरे, कहाँ, कहाँ, मामा, मामा, सरो दबाई ये भाई। गोड़वा हमार काहे तो वो खनवा का दो। हाँ, हाँ। देवर, फिर, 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 फिर घूमे जाबा? नहीं, अब न जाबे। माफी मांगा। माफी मांगत हई। फिर घूमे जाबा? नहीं, नहीं, अब ना जाबे, अब ना जाबे, अब ना जाबे, चल। अपने भाई बाप का तू जौन बा कमाई उड़उबा। नहीं, नहीं, अब ना जाबे कहूँ। अरे भैया, रहे बैठे। चला भौजी, खाना दे तू। हाँ, हाँ, चला। या भैया, का बताई यार, दिहड़िया नाहीं बढ़ावत हैं, और ईंटवो नाहीं फूटत बा, और पैसवो नाहीं बढ़ावत हैं, और सब लेबरवन का भैया कहत है, ये बनता ही नाहीं ना, हमार बतिया ही नाहीं मानत हैं। और ईंटवा यार, सब फोड़ डारत है। का बताई भाई? का भाई, वही को का हाल है? का करे भैया, यही ईंटा फोरत है जिंदगी भर, ये नसीब में बता बा हमें। काहे, कौनो तकलीफ है का? बढ़ौता ही ना यहाँ। वोटवा दे रहा कि ना हमें? वोटवा यार, 10-10 दे, 10-10 यार, आवत जात है यार, घरे हमारे यार, सुना जा कब जाए। काहे, कौनो तकलीफ है का? अरे यार, देखत है, हाथ वाथ भंग होइगा हमार, ईंटा तोड़त तोड़त। अरे, हमरा यहाँ धनवा लगाओ के भाई। अच्छा। हाँ, 400 मिले तू हैं। अच्छा। हाँ। कहिया लगवाउबा? बीफा के लगवाबे है। चला लगाई दी। उठा फिर। चला। 400 दिया अब। 400 दे दिया, ले लिया अब। अच्छा, यहाँ करना पड़ता हो? यहाँ भैया 350 रुपया। हाँ, वो दिन भर मारी डारा तू ये, तू। मारी ना डारता है, खाए बिना मार डारता है यार। दोपहरवा आलू, आलू दिया थे कि नहीं? आलू, आलू ना देते। तो चबैना दिया थे का? चबैना ना है, आलू, आलू। काहे, भूजी वाली वैसे कच्चे? वैसे कच्चे आलू दे दे, चबा डारी थी। अरे वाह, तब तो यार हाथी ठहर गया है। ए भैया, हाथ जोड़त है प्रधान, हमार घरा बनवाए दिया, बिगड़ गया भाई। अच्छा ठीक है, आज वो मड़ावा गिर गया है का? हाँ। ओका छवाई दी? और का? काहे बिना कहे अब की चलाऊबा का हमारे? अरे वही में रहत है भाई, पूरी जिंदगी वही में बितावत है। अगले साल प्रधानी में है। हाँ। जब हम लड़बे, हाँ। तो हमारे घरे अच्छा। बिना कहे चला आया। ठीक। जाने? हाँ। काहे? कपड़ा वपड़ा धोवे के रहत है। अच्छा। जनता है, मेहरारू हमार ठीक। थोड़ा दिक्कत में आई गया है। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, तो 400 रुपया मजूरिया मिले, हमरे यहाँ धनवा लगवा दे, ठीक है? ठीक भाई। ठीक है, हम जात है। जा, जा। ठीक है। जात है भैया, हम काम वाम न करब अब, जौन हो देख ले भाई। चली बहिनी, जवन बाटे गइयन का अपने पानी देखाए दी, नहीं तो मैं लगावे के जौन होत है, अब जब लगाई जाए लगी है, तो ये तो पानी के तान दौरी है। ले, पानी पी ली। हमके का बताई बहिनी, पूरा 20 लीटर के बाल्टी बा, ई बाल्टी नहीं उठत है हमसे। गइया पनिया ना पियत बा, जाई हम अपने भैंसिया के देखाए दी। एक तो चहाटवा मा हमार देवरवा ठेल दी, और देवरवा हमार एकदम पगलई बा। ई नाहीं जानता है मरा काटा कि 10-10 गाय बांधे है, कौनो गाय प्यासी है, ये बेचारन पता ना काहे पनिया ना पियत है। ले पानी पी लिया। हमें लागत बा गइया पानी पियत है। ये गइया जौन बा पानी मांगत है, ई मरहू दौड़त है। हम जाई, चली जाई। पी लिया, पी लिया। ये हमें मारे दौड़त बा दादा। हम भाग जाई। देख हमें कौन बाटे मार जाए। अब ई कोई रहू काटे बाटे। अपने देवरो बुलाए ली। और बाल्टिया उठाए के जौन बा यही रख दी जौन बा। अब जाए अपने देवरवा का बुलाए ली, कोइरवा काटे का। हमार देवरवा जौन बाटे, भगवती काटा सोवत बा। भौजी, का भा? भगवती काटू, सबेरे से हम खेते मरत बाटन। चला लगाओ, काट दी, चला। पहले काने पर से हाथ हटाओ। भौजी? हाँ? काहे इतना हमका पीटा तू हमेशा? का करो, वैसे बा भगवती कटाओ, जब देखा संझा सुबेरे हमेशा मरा मुर्दा ये पड़ा रहा था। जब देखा तब है डंडा लगे पीटबे का करा तू हमेशा। अब एक और का डंडा मारे, बे और डंडा मारा। भौजी, चला हम लगा दिया, तू काट लिया। अरे देवरा, तू तो खुदे काटे लायक देखात बाटे, तू कोयर का कटबा? चला फिर तुहे लगावा, हम ही काट दिए। आय? तू लगाए कि हम काट दी? कह जाए तो हम समझाए तो उल्टा दिमाग का बाटेगा। जय जाए समझावे आओ, तय जाए डंडा ना पीट पार के बाहर के। अबे मार, तू खुदे काटे लायक। आओ, लगाओ। चला काटा। लगाओ खूब के। कितना पागल, पागल देवर मिला बाटी बड़ा उठी काटा। निकाल देवरवा। बड़ा लगा जिन गाड़ी। ये भगवती काटा जो ना। अरे। का हो, काहे मार डालती है इनका? आओ प्रधान, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ, ठीक है? आओ, ठीक है, तो ठीक है। हम ठीक है। गजब छिनरा देवर मिला। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है। आपन बताओ। बढ़िया है प्रधान, ये कोयरवा काटत है, थक गए, पेटवा पिराए लाग, भौजी मार डरना, मार डरना, ये हार दिए हमका। काहे का भौजी गुस्सा थी तुमसे? हमेशा भाई देखे जरा थी हमका। हाँ, भैया, भैया नानक का तो हरी। भैया हमारे कानी कहाँ गवा है? कमाए गवा है। अच्छा। तो भौजी ध्यान ना देता तब तो हम प्रधान। हाँ। देखा हियाँ लाल भैया। लाल तो होइगा है, बाहर करिया होइगा है, बाहर लगा लिया बीटा सीन। अच्छा। हाँ। अब हम तुमसे काहे गुस्सा करत हिन हो? अरे देखे जरत नहीं है आजकल। काहे भौजी ध्यान ना देते का? ध्यान दिए के चाहे तुम्हें, नया भौजाई पाया है तब हो। भौजी आजकल देखे जरत नहीं है बहुत ज्यादा। भौजी ध्यान ना देता है तू। हाँ। नया नया भौजाई पाया है। हाँ। बिल्कुल पूरा रातों दिन ध्यान दिए के चाहे तुम्हें। देखत तो है ही। देखा, तू इनका कौनो चीज पूरा ना करता, तब है तुम्हें पीटा करती हैं। खूब मारत हैं, खूब। हाँ, तो जौन जौन कहा करा भौजी, टोन टोन करा करा। लाल कह दे हैं पिठिया उठिया। का प्रधान चाचा, कौने काम काटा? अरे, वही हमारा धनवा लगावे के रहा 3 बीघा। हाँ, हाँ। तो दुइ मनई मिला है। हाँ। तो हम कहेन चली उन्हीं भौजी के लगा जौन बा, उसका धनवा लगाइन दिए। तो जौन बाटे तू लगे एक भौजी है का? फतेहपुर हम गवा रहे हैं। हाँ, हाँ। तो एक जने बताएन हुए उनके भौजी के लगा चला जाते हैं। के बताई मारा काटा कि जौन बा जा भौजी के लगा चला जा? रामधरन का जाना तू, रामधरन। रामधरन? हाँ। अच्छा, अच्छा, रामधरन हमरे काका हुए। अच्छा। हाँ, तो का बताइनी? कहेन उन्हीं के लगा चला जा, तोहार काम पूरा होइए। अच्छा, अच्छा, कहीं उन्हीं के लगा चला जा। हाँ। तोहार काम पूरा होइए। हाँ। तो कितना तो धनवा लगावे बाटे? 3 बीघा। 5 बीघा? भौजी, 3 बीघा बताओ था, 3 बीघा। 3 बीघा? हाँ। हमें सुनान जैसे 7 बीघा है का? नहीं, नहीं, 3 बीघा भाई। हमें लागत है मोर दिमाग के है, यो है का भौजी? ये हमें लागत वही पकड़ा जौन बाटे प्रधनवा का, जौन एक चप्पल वाला मार के भगावा रहा। हाँ, वही है, ये आते हैं। वही पकड़ा है का? हाँ। भौजी। हाँ, बोला। धान हमार लगावे को है, तो लगाए दिया, तोहरे लगे आवा है पूरा आशा कई के। तो धान हम फूक दिए, बढ़ जाए भगवती का तो। फूक देबो बढ़िया है। हाँ, फूक दे, तो मर जाए कुत्ता। काहे कौनो दिक्कत यह का? यह कॉलोनी तुहे दे है, तू एहसान ना मानती है। हाँ, तो मैंने कुत्ता तो हमारे गाँव में कॉलोनी देख, और काम कौन करे बाटे? का यह कॉलोनी में ना आघानी हो का? ये कॉलोनी में आघानी तो कई गोटे में घाने हो। अपने देवर ना आघा तू का तू? देवर नाम तोरे बपो ना घाई। प्रधान? हाँ। का ऐठत हो? ऐठत ना है। हाँ। जैसे सहूलियत से कहा था। हाँ। गाँव के प्रधान होई। हाँ, हाँ, वो तो जानते हैं। जरूरतिया तो हमरो लागे का है, और तोहरो लागे। हाँ। एक रजिस्टर में है, उ ना करबे तो हेरा करबा। हाँ, हमें। वो तो मानता ही। मानता है। है भौजी है। ठीक है, प्रधान मारे पकड़ के। हाँ, देखा। धनवा हमार लगाइए कि ना, पूछ लिया। पापा ने लगे, अरे भगवती कटी पूरे हमारे पूरे। भाग लिया हो, इज्जत बचाई हम। बिल्लुआ, ए बिल्लुआ। अरे दादा, हमें लगा झड़वन करे दिहे, प्रधान जी के आवाज तो लागत ही है हमें। कहाँ चला गहो? जाए भाई, जात तो रहन, झाड़े बहुत तेज लाग रही, लेकिन सुन ली प्रधान जी हमारे आए मौके पर। काय हगे करेगा? और प्रधान जी ठीक है? काय हगे करेगा? भैया प्रधान जी जय राम। चला गए, झाड़े लाग रही। और ठीक है? काय और खेत में नहीं कह पाएगा? और खेत सब धान वान लाग गए हैं, कौनी वारी जाई, बगिया उगिया में सब पेड़ बड़ा बड़ा हो गया है। गन्ना में तो बड़ा ही रहा थे। अरे बड़ा ही रहा, लेकिन का करी, 2 मिनट के काम रहा, हम कहे नब्बे फिर के आवत है झाड़े। अच्छा, और खेत ना खाली रहा? और जौन खेत खाली रहा, ओमे सब बोए उठा है। अच्छा, अच्छा, हमारा धान लगावे के बा। कै बीघा बा? 3 बीघा बा। 3 बीघा बा? हाँ। बियरन कतरी बा? ना, बियरन ना कतरी बा। हाँ। तो बियरन कतर के तो लगावे का है। कतर के लगावे के पड़े, तो हमन कुछ टाइम लागे, फिर हमन 3-4 दिन लाग सकत है, आदमी हमही लेके आई फिर। हाँ, ठीक है, आदमी है, तू ही ले आ। दुई जने कहाँ मिला है बीफे का? 1400 रुपया बीघा के हिसाब से दाम लेबे हम। 1400, हम 1600 दियब, खरमिटाव एको न दियब। तो बस ठीक है, खरमिटाव एको न दिया, ठीक है, खरमिटाव की व्यवस्था हम कर देबे, आदमी हम लेके अउबे। चला ठीक है। लेकिन कल से शुरू हुए, आज तो बिजी है, थोड़ा अपन लगावत रहे। काल से ना, बीफे शुरू हुए हमार। तो बीफे तो भाई 4 दिन बची भाई। बीफे जौन बा ट्रैक्टर गिंधे है। ट्रैक्टरे लाए, मिला मरुआ के, कौन के एक ठी सरौनी ला हंगवा दिया। अच्छा, अच्छा। हाँ, वापस अपने कहे पे हंगा दे हैं। काहे बप्पा तोहरे बैलवा रखे हैं का? बैलवा रखे हैं, वो एक ठी ना दो ठी रखे हैं, क्यों फेर के ना पर 2 मिनट लागे, सिर्फ कहा के बप्पा का एक सराउन के 200 रुपया लइहे, चट दे हंगा दिहे, लगावे हमें सबका आराम रहे। जौन मटिया जौन उठी फूली रहत ना, नॉर्मल हो जात है, टप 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 सिर्फ लगावे के रहे हमें। काहे यही लइके जइहे? अइरी लइके जइहे, वही तो वही पार खेत है ये बे। यही रे लइके जइहे, वही चारों कोन घुमा दे, बस एक सराउन होइगा। मतलब एक दाईं लंबी लंबी, हाँ, एक दाईं लंबी हो गया, अगर दो सराउन मंगावे कोई, 400 रुपया लागे। 3 बीघा बा। तब तो हमार ट्रैक्टर ही ठीक बा। सिर्फ जोते में आया ना, तो पर मनई चाहिए, दो ठी चढ़ा में सरौनी पीछे। अच्छा। हाँ। चला ठीक है। प्रधान जी, अगर हम जौन कह दिए ना 3 बीघा तार, जाना फिक्स बा उ। चला ठीक है, ठेकवा तुहिन के दे देते हैं हम। हाँ, ठीक, 1000 रुपया अब आवत ही घरे दे दिया, बाकी जब धान तोहार लाग जाए तब दे दिया। ठीक है, दे दिए तुम्हें पैसा। हमरे झाड़े तोरे चक्कर में हाला रहन, हमरे झाड़े बहुत तेज लगे, समझ जा प्रधान जी। आप और एक टाइम चलाइन बात कह लेती, नंतर पेचिस पकड़े बा। कबे कंपता है तू? कांपत का होई, संझा सुबेरे चार चक्कर ही गन्ना खेते में आई थी, झाड़े करे जाई थी। हमें लगा फिर हगा सहगा तू। अरे निकल के आए। अच्छा चला ठीक है, हम जाते हैं। ठीक है प्रधान जी। काहे समय ज्यादा होती है? चल आपका चक्कर न मारे के पड़े, हम खुदे आ जाबे, अब आवती 1000 रुपया दे दे हमका। ठीक, ठीक, ठीक। ठीक ना? ठीक। हाँ, ई रास्ते दिक्कत न ले। ठीक, ठीक। जाना तो हमें हमार खेत है। ठीक है भैया।